हाली हाली खरा काट ली घसिया। आज हमरे भैंसिया का अक्कौ मूठी हरियर कुछु बाय नाही, काव खइहें? जतनी त बरसीन रही, सगर त जाड़े में खवाएन कटि गए, अबहीं सुडान बउवे न केहन। केहू घरे बइला नाही मिलत बा, केहू के मिल जात का रोज भुंडाली उंडाली के, तो जवन है मांगी के, अब कहि दी त आपन जुअत उअत के चला जात, तंची सुडान उडान फेंक दी, बुए उए दी, तो कम से कम करबिया तैयार होइ जात एक आध महीना। लेकिन कउनो सुनते नाही है, मरि जात है, हैं कि एक आध घंटा चला आवे आपन हर बइला लइके। काव करी, यही के जाती हमें मेड़े के आरी आरी घास काटे के पड़ता है। एह घामे में हमार आवे के नाय मन कहत, चिर्रासन एस घाम पड़त है। कहत हई बहिनी, तोरे सबसे बतावत हई, यह जान लिया, घरे 4 बजे उठी थी भिनौके, 4 बजे से उठ के खाना पानी बनाए के लड़कन के 6:30 बजे के स्कूल है के बा, उनका सबका स्कूल स्कूल पठाई के बहिनी, ओकरे बाद बहिनी भैंसी गाय गोरू कई के बहिनी दूध ऊध गार के आपन और आगी वागी धई दी थी धिकई के, ओकरे बाद बहिनी चली आई थी। केतनो सोची थी कि 6 बजे खेतवा में पहुँची जाई, हरेरिया काटी लाई, लेकिन का बताई बहिनी, पहुँची नाय पाई, यह जान लिया। अब बूढ़ा गनी हमरे यहाँ डोकरा, वहीं खटिया लगाई बैठी रही है, इनाय के लावा खांची लेके चली जाई, एक आध मुठा हरियरे काटी लाई। बहिनी तोरे सब ये सोचत होबू कि दखिनहा हमेशा अपने बूढ़ा के बुराई करत है, लेकिन बुराई ना करते है। का करी, जौन हमरे ऊपर बीतत बा उहे बतावत है। आखिर बहिनी तोरे सबसे ना कहित कैसे कही? जिज्जी हरे से कहित, ललका हरे से कहित तो पूरे गांव बहिनी खबर फैली जात है। सबसे कहि दिया थी पेटे पानी ना पचत, हमरे महब कहिए हाँ हाँ के उस काम ना, तब के जैसे हमरे पीठ पीछे होइए पूरे गांव फैलाए फैलाए हमार मजा लिया थी। ये जान लिया बहिनी, ये जान लिया बहिनी, हमरे ऊपर भीजत बा, हम बताए ना पावत है। जेकरे ऊपर भीजे बहिनी उहे जाने। हमरे घरे परा बहिनी तो जाना, कवन मेर के हमार बूढ़ा नरक करत ही है, जान लिया बहिनी, दुख सहत बनत आए, बतावत ना। अरे ये बहिनी, हम तो तोरे सबसे बतलाए बतलाए भुलाई नहीं है। अरे जुगुर छल्ली जाती बा आज हुआँ देवी पाटन मंदिर अपने दुल्हा के साथे। अब भुलात न जाया, तोहरे सब वीडियो ना पूरा देखत जाया। आज वो सुनत ही ना, ओकर बुढ़िया अपन जेवर ओवर दियत बा। देखित का पहिन के जात ही, कवन गहना वहना, आज तो उनके पोल खुलिन जाई, उनके केतना गहना वहना बा। हैं, बुजरो बहका थी बहुत। आ देखात ना कुछ है, नकलिन पहिना थी सेटे सेट। कहा थी कि जवन है, आ सोने के पहिना था, आ नकली फैशन बा, नकली दुनिया पहिना था। अब आज बुढ़िया लई जाती बा देवी पाटन मंदिर, हुआँ तो पहिनाए के लइन जाए। अब बहिनी सुनी थी उनका दुल्हा आया है। हाँ, तो पूरा पूरा वीडियो ना देखत जाया, जौनी उनके दुल्हा उल्हा से मिल लिया जा। हाँ, नहीं तो कहाँ मिले पउबा। ठीक है ना? हाँ, पसंद आए वीडियो ना तो शेयर कर दिया जाए भैया, तो सब बहुत कंजूसी करत, शेयर ना करते हैं। हाँ, तो चला ठीक है ना, हाली हाली काट ली, हमहू चलबे ललका जिज्जी हरे सब जइहें जरूर, वहीं मिलब फिर। अरे ये दखिनहा ए, हाँ, जैसे केहू भला हमें बलाई थी, का जनी हमें ऐसे लाग है। अरे हे दखिनहा हे, अरे फुरे बलाई फुरे, अरे हम ललका हुई ललका। अरे कहा ललका जिज्जी, कैसे हियाँ आए परिउ खेतवा में का तू? अरे दखिनाही नाय जानिस। अरे, अरे दखिनाही का बताई। अरे बहिनी मेरे हाँफा लागत बा, दौड़ते दौड़त बहिनी मशीनिया पर से आवत है। अरे बहिनी खेतहरिया खेतहरिया भागे नहीं जगह गिरू गए बहिनी बाहर आई पर। ओए मेरे बहिनी ठह लाग गए गोड़वा में। अरे बहिनी बतावत है तुसे। अरे बहिनी। जा ललका जिज्जी, बतावत हई, बतावत हई, बताउबू? हैं, तू बाटिउ। बहराए परिउ, लेकिन जवन है मुँह से बक्कुल नाय फूटत बा, कवन बात है? अरे बहिनी दखिनहा, अरे बहिनी दखिनहा, अरे बहिनी जुगुर छल्ली ना, एकदम तैयार भई बा, पूरा फुल मेकअप मा। वका काव कहत है बहिनी, काव कहत है ओका कवन मेकअप? अरे ब्राइडल मेकअप मा, ब्राइडल मेकअप मा पूरा तैयारी भई बा। ओ बहिनी, मारे गहना के पहिने बा, ओके बुढ़िया आज ओका सगरो गहना दई देही बा। चलबू बहिनी देखा, हम तो जात हई, वही दौड़ी दौड़ी आए बतावे। अब बड़की जिज्जी तो पहुँची है। जा ललका जिज्जी, बतिया तो हमें पहले से पता रही है, इतना तो हम अपन हरेरिया जल्दी जल्दी काटत रहन, हम कहना बे काट के जाब ललका जिज्जी बुलाए लिया बे, लेकिन तू अगर गए। अरे चला नाही तू निकल जे, ओकरे डीसिया माय बा, वही बैठ के कुल परिवार जइहें दर्शन करे। अच्छा, त मने चार चक्का वक्का बुक के हैं यहाँ आए उनका दुल्हा। और का, भुईं थोड़ो लेके जइहें अपने मेहरारू का पैदल पैदल। हाँ, हाँ, ललका जिज्जी, फुरे कहती है, अमीर मनई के बात ही अलग हुआ था। उहे तो बहिनी, हमका तुहका कहाँ बता बाटे, हमका तुहका तो बस ज्यादा से ज्यादा बहिनी यही गाँव एक मंदिर में दर्शन मिल जाए, उहे बहुत है। आई काहे उदास हुअती है ललका जिज्जी, कौनो दिन अपने सब चला जाए, पैदल ही चला जाए सतुआ पिसान बांध के, हैं, सुहता सुहता चला जाए, और का होए, दो तीन रोज में पहुँचा जाए, इतने तो होए। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी फुरुए कहती है। अच्छा तो चला, नहीं तब यहीं रह जाबू और निकल जाए, तब भरे मोके चार चक्का गाड़ी आटे तैयारी भय बा, तो खड़ी थोड़ो हुए। हाँ, हाँ, बहिनी फुरुए कहती है, चल, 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 दखिनही, चल हाली हाल। का रे अम्मा, का करे त गहनवा हियाँ लावे लागिस, हैं? जब ये हुआँ ना घरा पहिन पाए, त कवन जरूरत रही बतावा? अब्बे कहूँ चोरी चकारी होइ जाए, केहू देख लिए, त मने मने इहे सोचे कि लूट उट के लइके आवा हुइहें केहू, ई थोरो जाने कि तोहार खानदानी जेवर है, ई पुश्तैनी आए सब। अरे भैया, तू नाहीं जनते, इनका कहेन है कि घरे हाली हाली पहिन लिया, लेकिन इनके सजिन नाहीं होत रही, का जानी कवन ये मेकअप करत रही कि आज इनके पूरे नाहीं होत रहा। भिन्नहवे से कहेन है कि 4 बजे उठ जा बच्चा, और आज चले का है देवी माता मंदिर, चला घूम आवा जाए एक रोज। नवरातन के 9 दिन बीत गए, लेकिन कहूँ जौन है माता भवानी के दर्शन नाहीं करे के मिला। अरे अम्मा, तो का करी, 4 बजे से उठ के करत रहन, लेकिन हमारे आज बेटौना कई दाँव जागा, कई बार हमें परेशान की, तीन चार दाँव तो ओका दूध पियाएन, दो तीन दाँव तो टट्टी किहिस, ओका धोएन साफ किहन, अब हगीज उगीज लगाए के, और दूध उध पियाए के मने, और जौन है बुढ़ऊ के लगे सुताए दे है। हम कहेन तब तक 2-1 घंटा में लौट आउबे, यही से बस जल्दी जल्दी जौन है साड़ी लपेट के तनका क्रीम पाउडर लगाए लेहन, हमरे जौन है गहनवा का तंचे सुधिए ना है, उहे आर्टिफिशियल वाली दू ठे अंगूठिया डाल लेहन अंगुरिया में, छुट्टी नहीं पाए अम्मा, का करी, हम कहेन मुंह ढाके रहब, के देखे हुआँ। अरे बच्चा, तुमका का करे का है? तू तो नाक काट लेबू, केहू ई थोरो जाने। हमार सबके बहुत नाव है दुनिया समाज में। अब भाई पटीदार केहू देखे तो काऊ कहे, देखत यह तीन जनी तोहरे हुक्का यस मुँह बाए उठाए खड़ी चली होई जात ही। अरे तो इनके लोग का काऊ करे का है? इनके तीन जनी तो बस जवन है। अब काऊ कही इनका, ये तीनों जनी मुँह उठाए चारों वारी पहुँचे रहत ही। ऐसे दो तीन मेहरारू सबके गाँव में रहत ही अम्मा। केहू दुलहिन बलहिन जाए लागत तो वे जरूर झाँका ताकी करिहैं, देखी का पहिने है, कैसे जात है, कैसे बैठत है, कैसे उठत है। चला अम्मा, कौनो बात नहीं, नहीं, गहना वहना सब तू पटली में बांध लिया, नहीं तब सब जनी देखिहैं ना, सब टोना लगाए देइहैं। झूठे इल्जामे लगाए चली जइहैं, ठोकी जइहैं पुलिस में। कहिहैं वो तो इनके बुढ़िया केतना गहना है, कहाँ से आवा? अरे बच्चा, कवन इल्जाम लगाए दे, कवन भतार काटी, हैं? मने हमरे इतना गहना आवा, ई सब हमरे बुढ़िया का है, सब हमार पुश्तैनी गहना आए चलत बाटे। उहे हम पहिरत ही, हमार बूढ़ा हमका देहे रही, अब हम तोहरे सबका देबे, तोहरे देवरान जेठानी का। ऐसे कैसे केहू लगाए दे? कहो बड़की जिज्जी, इनके बुढ़िया के इतना गहना है? आही रे दैया, हमार तो आँखिन उलटि गए। अरे जा भतार काटो, तोहर काहे के उलटि गए? तू तो हमेशा मांग टीका हार लहकाए ओढ़े पहिने ओढ़े झानावा करत हू। हैं, तरसी लुहकी तो हमहू ओ ललकी, हमरे ओ ललकी के कुछ ना है ना। एक ठी नाकी कीलियो ना है जुहार, कि नकली सकली ले ली उहे पहिरी ओढ़ी। हाँ, तब का बड़की जिज्जी फुरवे कहती है, देखती है इनके बूढ़ा केतना गहना है। आही रे मोरी मैया, अब बुढ़िया एतना मोहात है जिज्जी, हियाँ लइके चली आई रोडवा पतोहिया पहिनावे ओढ़ावे का। हैं? अरे तू ना जनतू ललका, इनके बुढ़िया बड़े काठ के बा। ई सब देखावटी करत है बुढ़िया, देखावटी। और का जवन है अंदरवा में इनका एतना थोरो मानत जानत है। घरा में जान लिया इनके रगड़वाए लियत रगड़वाए, इनके धूप लियत है गड़िया नीक के। एह मेर के इनसे टहल करावत है, समझियो? आ पहिनावत ओढ़ावत यहाँ बूढ़ा त का नोखे के, दोहा बियाह बेटवा के पाई गए हैं, ई कहा होई गवा बहिनी, हर दिन लाग गए, उहे बहुत है, नाही इनके बेटवा ऐसे टहरा घूमा करत। आए तो जिज्जी बेटौना इनके सुंदर हइयो बा, देखत ना है, सौ सोने में एक सोने के बेटवा बा इनके। आ कथा लाई बाटी, एको अइलो उनके आगे, काहो न देखे लायक न सुने लायक। आए तो जो पहिलकी मेहररुआ मर गई रही जहर खाए के, तो दूसर की ऐसे मिलबे करे का, इंद्र के परी मिले।